ई सरवा जब से हमार बियाह भवा बा, घास छोलत छोलत, इहे गोरू बछरू सम्हारत सम्हारत, एक गोरू से ज्यादा बड़ा तो हमार पति बा, ओका सम्हारत सम्हारत जिंदगी मारे नरक हो गइल। का हवई? रुपया निकाला। जाता हो हरिया 2 ठो रुपया, घास छोलत छोलत वैसे जिंदगी नरक भई बे। कहाँ से पैसा आए, जा अपने बाबू से मांगे। भूख लागल। पापा भूख लाग बा, जा खाना खाई ले। पापा बिजी हैं। बिजी हैं तो का करी, जाओ नहीं से मांग ले। और बताओ बहिनी, कैसे बा सब? बाऊ ससुर हम ठीक ठाक ना? आपन बतावा। का बताई आपन, हमहू ऐसे ही धीरे धीरे चलता, घास फास छोले। तोरे भैया हैं न जवन, कुछ करते ना, दिन और रात ऐसे बैठा रहते हैं। सुरती मलई सुने फुर्सत ही न मिले, काऊ नदी ग्याड़ू वो काम करी। छोटका लड़कवा के रहा? ऊ जवन देखू है ना, ऊ हमार छोटका बेटवा रहा। अच्छा। तब बहिनी। तोहरे जेठनिया कैसे बा? हाँ, तो वही एक हमरे जेठनिया वहीं ना गई रही नैहरे, त कुल कहे रहिन रखावत रहू बहिनी, उनकर इतना दिन रखबो के है, आए के बाद चोरी लगावत हइन। कहत हइन हमार अचरवा चोराइ लहू, खटैया चोराइ लहू, जे उनकर अचार खटाई चोराए होई बहिनी, ओकर ओर होइ जाए कुल। हाँ, का करे हम चोराई? जानत हो बहिनी, आजकल ना भलाई के जमाना ही नाहीं रह गया बाबा। आजकल देवराने जेठाने में केहू पटा बा, हमरा ही पटे। जाए दे, जे जैसन करे ओका वैसन फल खुदे मिले। बहिनी, आजकल ना भलाई के जमाना ही नाहीं रह गया बा। जेका बिना चोरी करे उहे कहे चोरवा। का करबू, कुल घरे आजकल इहे हाल बा। हाँ, बड़का लड़की वो बाटइ घरे, ओका नदिया गाड़े कहतइ नहाए ले, नहाए ले। 8 दिन होइ गए उन्हें नहाए भगवती के लूटू के। अब नहाए ना, उनकर बियाह होए तब उहे नहाई भगवती के। का बताई, दू ठो लड़कियां हैं, लेकिन बहिनी, उ बियवाई ना आए हैं। और बगले अगर सोइ जाए ना, ऐसन गन्हान गन्हाई कि तोसे सहाए ना। और रतिया भर खबर, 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 देहिया खजुआए ना है, जैसे लगत खसरा होइ गया बा। कौनो जुगाड़ बताऊ तू बहिनी, ओका नहवाई। का बताई, गरमऊ पानी कई देबे, चूल्हा पे धई देब, तबऊ नाई नहातई। उ लागत जैसे मने में बैठाए बा कि नहाए खिचड़िए ही नहाए। ए बहिनी, अगर अपने घरे के हाल बतावे लागब ना, तो कबहू चुकबे न करे, ओकर ओर ना होए। सास ननद है, उन्होंने अलग से परेशान कई ना है, का बताई। चला, तुमहू लेट होत होबू, आवत जात रहू बहिनी, तोहई देख के हऊ जैसी आपन सुख दुख बाटी थी।